फोन आइ गया का? हाँ, हेलो। हाँ भैया, जौन बताए रहे हैं क्या, हमरे बहिन के लड़किया हईन। हाँ। तो का भाई, लड़कवा ठीक बा न? का धोती कुर्ता पहिनत है? तो का भय धोती कुर्ता पहिनत है? धोती कुर्ता पहिनत है तो का भय? अब पूछ लेई पहली बात। हाँ, सही बात है, लड़किन लड़किन के फर्क, पूछ लेई। और साइकिल चलावत है? काहे, गाड़ी ना चलाए पउतेन का? अच्छा, साइकिल चलावत है। चला, तब तो मुश्किले देखात बा, देखा, जब भाई ये लड़की तैयार होई तबे। हाँ, का करत हन, कहाँ रहत होत हन? का घर ही है? भैंस रखे हैं ढेर के। तब तो मुश्किल है समझा। अब पूछ लेई, कौनो हमार बिटिया त बाय ना, बहिन के बिटिया बा, अब देखा, लड़किए से पूछब। हाँ, कहाँ बाटू, यहाँ बा? हाँ, ठीक बा, रखा, हम पूछ के बतावत हई। हाँ, ठीक है, पूछ लेई, देखी का। अबहीं पूछे ना, तबे फिर फोन कइ देहेन। हाँ। अरे भैया, तो जाए दे, तो लड़की है कौन बड़ी निक बाटे। हाँ, भले हईन बहिन के बिटिया हईन, अब का करबे, तो कैसे मुड़े पर के बोझा उतारब की? हाँ, कुछ कुछ ऐसे बोलिया, आ, आ, आ कहिके हकलही टाइप हईन। हाँ, बोले में सही ना हईन। हाफ माइंड देखात हिन के, कह दे के भैया हटइबे। अब पूछ ले एक दाई, देखी काव कहत हिन। हाँ, आई चाह बा लड़के बा। होई, पूछ ले एक दाई, तब बतावत है तोहे। हाँ, ठीक बा, रखा, पूछ ले, पूछ के बतावत है। अब आई चाह बाटत का आवे नहीं, कौन बड़ा हकलात हिन नहू। हाँ, ठीक बा, रुका, पूछ के हम बतावत है। हाँ, रखा। का आऊ, यहाँ आवा। आइबू? का मौसी? तोहे बदे ना। अठे लड़किया देखे, बताओ, शादी। सही के? हाँ, सही में शादी करबू? अच्छा, हाँ, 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 करब। बाकी लड़किया ना धोती कुर्ता पहिरत है। वो तो और अच्छा बा। इतना मोट मोट पहिन के कचारी 4 घंटा। बढ़िया बा, बढ़िया बा, बढ़िया बा। साइकिल चलावत है। वो तो और अच्छा बा। एक्सीडेंट ना होई, तेल ना भरावे क होई। ठीक है। बहुत बढ़िया बा। और एक कमी बा, घर ही रहा तो पाँच छह ठी भैंस राखे बा। उ तो और अच्छा बा, साथे साथे रहा जाई। भैंस गोबर फेंकब, दूध खाब, घी खाब। मौसी ना, घी इतना इतना बनाए तो तोहाँ देब, रोटी में लगा लगा खाबू ना, खूब, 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 खूब मोट हो जाबू। अच्छा, चला तब ठीक बा। तब का करी, फोनवा कह दी, हाँ, ठीक बा लड़का? हाँ, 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 हम ससुरे जाब। ससुरे जाबू? ससुरे जाए, लड़की बा, चाहे जैसन रहे। ठीक बा, ठीक बा। हम जाई? हाँ, जा। जात हई। हाँ, हेलो। हाँ। अरे ठीक बा, बढ़िया बा। तब का? लड़की तैयार बा, अब कह दे के हटाए दे, का करब? हेलो। हाँ, हम कहत रहे ठीक बा, लड़की तैयार बा, कह दे के हटाए दे। हाँ, हेलो। हाँ भैया, ठीक बा, जाने का करबा, लड़कियो तो बेदिमाग के बाटे। और का? अरे ठीक बा भैया, एक तो माई बाप ना है, सोचते कह दे के हटाई दे, रोज की लंपट खतम हो जाए। हाँ, दिमाग उमाग ना बा ओकरे पास ज्यादा। ये तो तोतली हाँ कह के बोलत है। और का? माई बाप है न, बोझा हमरे ही ऊपर बा उनकर। हम सोचत ही कह दे कि निक बेकार कैसो दे लेके हटाए दे। हाँ, का करब रख के अपने किहाँ। हाँ, चला तब ठीक बा, हम पक्का मानत हई। हाँ, ठीक, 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 ठीक बा। चला भैया, शादी के एक महीना के दिन पर गया, चली कुल तैयारी करी। ए बहिनी। का मौसी? कहत रहे न? हाँ। तोरे शादी के दिन उन पर गए बा। सही के? हाँ। कहिया पड़ा बा? हैं? कहिया पड़ा बा? एक महीना के दिन पर गए बा, तोहरे शादी के एक महीना बा। हम जाई मेहंदी उहदी लगाई ली? मेहंदी ना, गेहूं कुल धोए के छते पे डाल दा, झुराए जाए, और चाउर और बीन ला तनकी, और कुल कमवा है, मर मसाला मंगाई देई। आ चला तोहे को बढ़िया बढ़िया साड़ी ओड़ी। सही के? हाँ, दियाई देई, चादर ओदर दियाई देई। ललकी साड़ी जरूर दियाओ। ललकी साड़ी दियाई। और हरियर की, हरियर की, सावन आवत बा। हाँ, गटई में के दियाई दी। सही के मौसी? काने में के दियाई दी, गोड़े में पायल दियाई दे। और हे दियाई दो। नथिया लेबू? और सुना? हाँ, और मौसी हार दियाई दो, हार। हार तोरे ससुरवा वाले देइहैं। सही के? हाँ। और मौसी, हे जो गोल गोल रहत है, ये। हाँ, उ कुल ओन्हा लोगन ली आई हैं। और जौन छम छम पायलवा बाजत है। पौजिया ओन्हा लोगन ली आई हैं। अच्छा। कुल देइहैं। जौन कमी रही, हम पूर कइ देबै। हाँ, और जाऊ मस्त बढ़िया से बनाऊ, खियाऊ सबके। तरकारी भात बनाई। चल बना। कुल मार के भगाए देइहैं। देखा? पूरी छान देब। पूरी छान देब ना, रोज पूरी खियाइबू। और सुना। हाँ मौसी। तू ना, वो जाऊ। हमार सुटवा फटा बा, तबे तोपत है। दूसरा सियाए त तबे तोपत है, कुल फटा बा। सुटवा फट गया बा? हाँ। पहले ना बताऊ है। अब का हुआ? अब सिउई ला, वैसे एक आध पन्द्रहिया महीना पहिरा, ओकरे बाद जाए के बाद का करबू सियाई के? अपने घरे जाबू, खूब बढ़िया बढ़िया साड़ी लियाई के देबे। पूरी छान दे, पराठा बनाए दे, मिठाई बर्फी बनावे आवाला। आवाला कुल बनाऊ बढ़िया से, जैसे खाना बनत है वैसे बनाऊ, खियाऊ, जवन मुन्ने कहिए उ बनाऊ। अने थे ही ऐसे पकड़िए कुल ना, ऐसे ऐसे मार के तब हम ना जाब। भगाए दीहैं। हम न जाब तब। नाही तब सही से रहबू, कौनो ना मरिहैं। कुल कहिए निक के हऊ, निक के हऊ। हाँ। आए समझ में? अब जाए के फटाफट कुल काम करना बा, और हम कपड़ा खरीद दे, साड़ी ओड़ी, ब्लाउज उलाउज सीन आवा निक के ऊपर के। हाँ, हमरे आवत है सिए। तो सिए हम तो फार्वट है ये हऊ, अपन सी पुर लेबू, सियावे पुरावे के नाय बा हम्मे। तो तोहार मुँह सी देब। हमार मुँह सी देब? जे ज्यादा बोलत है ना, ऊ सी देब। आ काहे हमारे बजाय जाके अपने ससुरी ससुरा के मुँह मत सी दो। नहीं। हाँ। जाई? जा कुल काम अब करना, हम चली तक, जा। जात है, जात है। हे भगवान, जाए कायदे से रहाए, वह कराए, खाए, हम तो ये मनावत है। चलो तो हाँ करत है। चला जाए दा, जइहें शादी बियाह हो जाई, रहे लगिहें तो हमरो टेंशन खतम होइ जाई। अरे राम हो, चली कुछ काम धंधा कइ ले, अब तो एठे इहो टेंशन होइ गया, बियाह पर ये बाटे, अब हमहीं करे धरे बा, का करे।